आज अवधी कॉमेडी में आप सभी का स्वागत है। धन्यवाद। घर बनाउब, यहाँ खाना वाना बनउबै, फिर रहबै, गगरिया। का काटी, का काटी, देखी तो। ई का वाय लोटा रे? का बाबू? तो आय हम रिश्ता लइके आवा ही, तू का वाय पड़वा बना लोटा है? का बाबू? रिश्ता? तोका दुलहिन देखे ही, दुलहिन। दुलहिन? बाबू, हमार बियाह होई तो खेला होई ना, खेला। कौन खेला रे? आज हम अकेल खेलत हई, वो ये तो दू जने मिल के खेला। हाँ, बहुत समझ में आवा बेटवा। बहुत खुश हो जा है बेटवा तू। अरे नाच कूद ना, कपड़ा पहिर चल। चल तोका दुलहिन ले आई। चल बाबू। चला बेटा, चला। बाबू। का भया? अरे रुका, अब काबू नहीं भाई। का रे काबू मा नाहीं? तो आज साइकिल और का काबू नहीं, उल्टा ही सोचा था। अच्छा चला बेटा। करे बाटे पूरी तैयारी, अरे करे बाटे पूरी तैयारी, बुढ़वा चला है ससुरारी, बुढ़वा चला है ससुरारी। बना बाटे एकदम भिखारी, अरे बना बाटे एकदम भिखारी, बुढ़वा चला है ससुरारी, बुढ़ऊ चला है ससुरारी। चमेलिया, ए चमेलिया। अम्मी। अरे बच्ची, सोबे करबू 12 बजे तक का? देखवार आवत हैं। दादी नहीं तो चिल्लात रहत है। अम्मी। हाँ, बिटिया, तोहार बियाह होए, तो दुल्हा आवत, हाँ, थई, थई, तो बियाह करबे, ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। बियाह हो जा, छुट्टी मिलते। हाँ, तोतिया नीचे है, जा। उतरा बेटवा, पहुँच जा, दुआरे तक कैसे पहुँच जा। बाबू। हाँ बेटवा। ये घर आ? हाँ बेटवा, ये आ। अच्छा बाबू। हाँ, उतरा बेटवा। चमेलिया, जो रे साजी बाजी ले, वो सभे वह दुआरे पा आइ गए। हाँ, बिपिनवा कहाँ है? बिपिनवा! हाँ, अम्मा। अरे भैया, सब आए होइ गए हैं, पानी वानी ले आओ, कौनी जतन ता बहिन जाए तो। अम्मा, गुड़ा नहीं मिल रहा है। अरे मोरी माई रे, हम ही के जाए पड़ी। देखे, उल्टा सीधा बात न करे, पहुँच से गोड़ धइले। ठीक है बाबू। हाँ, ई संस्कार आई, बेटवा गोड़ धइले। अम्मा खाए लागी। खाए लागी नाही बेटवा, पाए लागी। पाए लागी? हाँ। अम्मा पाए लागी। अच्छा है, अच्छा है। बाबू फंसावत है का? का बा बेटवा? दुल्हनिया हमार कहाँ है? अरे चला बैठा, वहीं मिले दुल्हनिया। यार, पागल कुर्सियो तूर दी, हमका जनात है का रिश्ता तूर दे। उठ! बाबू! हाँ, बोला। पागल, पागल कुर्सी तूर। वाह का ना देखा, चुप्पे बैठा, जनात है कि रिश्ता टूटिन जाए, बियाह तो आए न होए, जिंदी मेहरारू तो तूका मिलबे अब न करे, हमका जनात। बाबू। गाँव का है। केहू देखित नहीं? केहू देखित नहीं, अब पानी आवत है, पी लिया, चुप्पे बातचीत हो। ले भैया, सब जन पानी पी ले। ये लिया बेटवा, पानी तो आई गया। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। हँसते। तू बाबू, तो गया। का गया? हमको एकदम पसंद आया बाबू। का पसंद आया तुका रे? अरे बाबू, हमको अच्छी, बहुत अच्छी लगती है बाबू। अरे साहब, पानी नहीं पिए, पहले बेइज्जती कराए आए मेरा। पनिया पी ले। ई सार पागल निकाह पसंद करता है हमरे अम्मा का। बाबू। का बा बेटवा? हमका भाई बहुत पसंद आए बाबू, ई रिश्ता टूटे के नहीं चाहिए, जानता है? केहका आए पसंद करत बाटू? अरे हमार अम्मा है। हाँ? नहीं। ओ बाबू। का भा रे, काहे रोवत है? पता है, हमार मेहरुआ किया है। मारे तो के गदरवा हुआ, पाँच अंगुलिया चाब गए हमारे। अरे तो सारे पागल, उ तो सास रही, तू का हमसे तो पूछ लिए प्राण, कहा तई बेटवा पानी पी लिया, पानी पी लिया, लेकिन तू तो मेहरारू बिना परेशान रहे। ये तो गोठ रहा, वो हमका मार लगत है, मेहरारू रही। सारे पागल, लड़कियों वाह बाटे। बाबू। का कहा बेटवा? हम फाड़ दो कसम, भगवान जानता हो, हमरे बर्दाश्त नहीं होते हैं। का फाड़ दो भी रे? आई तो तब क्या? माता जी कसम खाती हम फाड़ दो। सार पागल से भी मरवाए। का फाड़ दो भी रे? अरे दा, हमरे कुछ काटा था पिटिया में, हमरे बर्दाश्त नहीं होते, देखा नहीं कपड़ा में फाड़िन डाओ। अच्छा, हम कही का फाड़े जात। लड़कियाँ पसंद है? हाँ, हाँ, पसंद है, हाँ। बाबू, तोका? हमका तो पसंद है, आहे रखे के तो तूका है। बाबू। का हुआ है बेटवा? पता नहीं सब पसंद करें कि ना करें, हाँ। काहे ना करिहैं पसंद, बात तो करा। भैया, इनके घुंघटवा तनी ऊपर उठावा, का बा यहाँ का सूंड दूर लटका यहाँ दूर से। तनी रुक जा, देखावा तनी। ल्या देखा। का भा रे? अरे कुछ देखे हा? तोरे अँखिया मोतियाबिंद भया है। ओकर बियाह भा है, मांग भरी है। ये फँसावे लगा हमका, मरवावे। चला चुप्पे भाग चली, हमका तो हम सकल थोरो देखे रहन कि अब हमको उघार के देखी, भाग निकल चला। चला। बिपिनवा, इनका सबका पकड़ तो। ओ भाग जा, भाग जा। जाई लाठी लेके आई, इनका बताई थी। रुका। और मार! ये काट के मार! मार दो! अरे भैया, हमरे बेटौना का जिन मारा, छोड़ दिया भाई। समधियानी है यहाँ, हमको मरवावत यहाँ। अरे राम। चला बेटवा, भाग चला, नहीं मार देंगे सारे।